सबके गर्लफ्रेंड सबके रंग लगाइन और हमार चूना। रंगों की त्योहार होली है, लेकिन हमारी होली बेरंग हो गई। हम पैदा भयन है खाली घर के जाला साफ करे खातिर। हम तोहरे लिए दुनिया भुलाई दिहन और तू हमही का भुलाई दिहू। हमार किस्मतिये खराब है, अगर हम थोरे के हंस ली ना तो ओकरे बदला में बहुत ढेर रोवे के परत है। बच बच कर चलता रहा कांटों से उम्र भर, और तुम मुझे दर्द देकर चले गए। क्या कहूँ मैं अपनी जिंदगी के बारे में दोस्तों, वो लोग ही बिछड़ गए जो जिंदगी हुआ करते थे। ये जो हालात हैं यकीनन एक दिन सुधर जाएंगे, ये जो हालात हैं यकीनन एक दिन सुधर जाएंगे, पर अफसोस कि कुछ लोग दिल से उतर जाएंगे। बेनाम सा ये दर्द ठहर क्यों नहीं जाता, जो बीत गया है वो गुजर क्यों नहीं जाता। हमार किस्मत इतना खराब है कि सोना छुई दी तो माटी होइ जाए, और तो और हाथी पर बैठ कर जाता हूँ तो कुत्ते काट लेते हैं। फोन बाज गए, उहो हमार। अरे बाप रे बाप, लागत है दयू हमार सुन लिहिन। सब सहिए कहत हैं हो, भगवान के घरे दियर है अंधेर नाई। हाँ, हेलो माय डियर। हेलो और हाय का मारो गोली। हम तो कहित है बारूद से उड़ाई दियो। तोहार बाप खरीद के धरे है? अरे बाप का मारो गोली। अरे गड़बड़ होइ गई। अरे हम कहित है बाप का करो साइड में। हम्मे पहिले यह नाराजगी के वजह बताओ। धरती आसमान, स्वर्ग और शमशान एक कइ दिहे कल्लू। तू नाराज काहे हू, यका बताओ। मने वैलेंटाइन डे के दिने तू हमें गुलाब का फूल नाई दिहो। अरे फुलगेना, तू खुदे फूल हयू तो हम तुहें फूल का करे दी? बस यतनी सी बात। एक फूल तुम्हें देने के लिए सस्ते में ले लिया, कोई देख न पाए इसीलिए बस्ते में ले लिया। फूल तुम्हें देने निकला था मैं, तुम्हारे खरुस बाप ने उसे रस्ते में ले लिया। ऊ का करे? चटनी बना खाए खरती। अरे बात समझो, जैसे हमार चक्कर तुहसे है वैसे वोनहू क चक्कर केहू और से रहा होई। हम्मे तो लागत है तोहरे खानदानी आशिक हुओ। ठीक है दादा, मैं हमरा रिचार्ज डार दिहो, ओराई गए है। फुलगेना, ई तो गलत बात है, तोहरे में रिचार्ज डारी, तोहरे मम्मी में रिचार्ज डारी, अब तोहरे दादो में रिचार्ज डारी। नाई डरबो तो रखो फोन। हम ही कहाँ कहन कि नाई डरबे। 299 वाला डारो, 2 जीबी नेट वाला। भगवान कसम बता रहा हूँ फुलगेना, आज तक कभी हमारे बाप दादा ने 299 का रिचार्ज नहीं कराया। लेकिन कोई बात नहीं, मैं रिचार्ज डाल दूंगा, बस खाली फोन कर दिया करो तुम। करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, प्रभु आपके कृपा से सब काम हो रहा है, आपके कृपा से सब काम हो रहा है। हरे भैया बनावे भौरी और चोखा, भौजी बनावे रील हो। हरे भैया बनावे भौरी या चोखा, भौजी बनावे रील हो। का रे, सभे तो रील बनावत है, तो यहो बनावत ही तो कवन गलत है? कहाँ सभे बनावत है? कौने दुनिया मा हयो तू? हमही का देख लियो, हमही नाई बनाइत है। मने तै बनावे लायक हइयो है कि बनैबे करबे? भगवानो एक दाई बनाइन हुइहैं तो चौंक गए हुइहैं, कहिन हुइहैं, "अरे, मैंने ये क्या बना दिया?" अपने फोटो खींच के अपने ध्यान से देखत हो, कहत हो, "इस प्राणी को मैंने कहीं देखा है।" तुहे खुदे देख के खुद के फोटो अजीब लागत है, दूसर केउ देखी तो केस कमेंट करी, सोच लियो। निरहू भैया, कि तो बहुते खूबसूरत हुए, देखे लायक हुए, तो वका मनई देखत है। सोशल मीडिया पर आजकल उहे छाए है, या तो बहुत नीके हुए या तो बहुत बेकारे हुए। उ रील बनावत ही तो तोहार करेजा काहे दुखात है? अरे, हमरे कहे के मतलब ई है कि खाना वे बनाए लिए, रील तू बनाए लियो। मने तोका यकीन है कि इनके सबके आगे हमरहुन का केउ देखी? एक काम करें सभे, मर्दन का दिए हौदक तरे मून, और पाई जाए छुट्टी। और तुहू नाक कटाए हो भला भय, मर्दे क जनियो लइके चले हो खाना बनावे। 364 बियाह रिजेक्ट किहिस रहा दखिनहिया, तब जाए के हम्मे पसंद किहिस रहा। इहै खूबी देख के कि हम खाना बनाई लीत है। कबो सोचेउ कि तू आज तक काहे नाई पूछा गयो? नाही, कबो नाही। बस इहै बात है, खाना बनाई लेतेउ खाली तू ना, तो तोहार बियाह होई गए होत। कवन गलत है? कब्बो तर तबीयत ओकर खराब होई जाए तो हम बनाई लीत है। पति पत्नी संसार के गाड़ी के दुई पहिया हुए। अब अगर यक्को पहिया बिगड़ जाए तो? यही लिए एक ठो स्टपनी रखे हैं। वाह रे निरहू भैया, वैसे ई गोभी का करे लइ आयो? गोभी मा कीड़ा बहुत पड़े रहत है आजकल। हाँ, दुई तीन जने खाइन है, मरिउ गए हैं। देखेउ गलती से खाए ना लिहो, नाई तो निपटिन जाबो। चली यार, तुम जहरवे बोलते हो। तो तुही कवन नागमणि उगलत हौ? धरती अब रहने लायक नहीं बची है। तो जहन्नम में चला जाओ। फुलगेना, तुम्हारे जल्लाद बाप के लिए मैं काला हूँ, लेकिन तुम्हारे लिए तो मैं काला सोना हूँ ना। मम्मी का तू नहीं पसंद हो, उनसे सदिये कौन करेगा? फुलगेना, तुम मेरी जिंदगी हो, मैं किसी और की तरफ आंख उठाकर भी नहीं देखता हूँ। कितना दिन हुआ मैंने तुम्हें देखा नहीं फुलगेना। देखबो न करो ये कल्लू, नाई तो देखते खड़े झुराई जाबो। काहे फुलगेना, ऐसा काहे कह रही हो तुम? हमरे जल्लाद बाप, हमरे जल्लादिन महतारी हमसे पूरा लाही कटवाई हैं। घामे मा हम करिया होई गएन है। कौनो बात नाई है ये फुलगेना, हम चार पाँच ठू फेयरम लवली दई देबे, पोत लिहू, उज्जर होई जाबू। क्रीम ना दिहो, ढुरकुल्ली के हाथे रुपया भेज दिहो, हम खरीद लेबे। लगता है तुम्हें हमसे कम पैसों से ज्यादा लगाव है। नहीं, ऐसी कोई बात नहीं, दुकानदरवा हमें छूट देता है। ये बात तो है, लड़के कोई सामान खरीदने जाते हैं, कह दो 5 रुपया कम ले लो तो दुकानदार सट्ट से सामान अंदर रख लेता है। और लड़कियों को कहते हैं कोई बात नहीं, आप इतना ही दे दो। ये तो ढुरकुल्लिया ही सुनत है सार। हेलो, हाँ हेलो। आ, ये का माजरा है? हाँ हेलो, हाँ हेलो, हेलो। का भई, अवजिया नाई जात है का? अरे साला, हमरे साथे इतना बड़ा धोखा। हेलो। गुस्सा तोहरे ऊपर नीक नाई लागत है, प्यार से बोलो। तनी पिछवा घूम के देखो। अरे, अरे, कल्लू, कल्लू नाई, तोहार मौत। ऊ कल्लू ऐसन रहा ना, ऐसन रहा कि कैसन रहा, हमरे साथे इतना बड़ा धोखा। तब्बे तो तू कहत रह्यू, अरे कहत रह्यू नाई, तब्बे तो तू कहत रह्यो कि हम्मे फेयरम लवली नाई, ढुरकुल्ली खाते पैसा भेज दियो। पैसा पौतेउ तू अपने धई लेतेउ। अरे कल्लू, कल्लू यार, मजबूरी रहा, बात समझो यार। ऐसन कवन मजबूरी रहा दोस्त कि तू लड़का से लड़की बन गयो? अरे ऊ दादा हमरे कहिन कि रिचार्ज कराई दियो, तो हम कहेन कि अच्छा लाओ रुपयवा कराई देबे, तो वो रुपयवा दिहे हैं यार। तो हम सोचेन कि लाओ जुगाड़ से तुहसे कराई दी फुलगेना बन के, और ऊ रुपयवा हम हजम कइ लिए। भगवान कसम कहता हूँ कल्लू भाई, आज मैंने पहला दिन फोन किया था। अरे माफ कइ दियो कल्लू। तुहैं तो तब तक मारब ना जब तक तोहरे अंदर के फुलगेना नाई निकर अइहैं। अब यस गलती ना करबे भैया, तुहैं गलती करे लायक छोड़बे ना करब हम।